खाना खाओ और दवाई खाओ खाना खाए के बाद। बिटिया हो, खाना तो जैसे लागत बाटे हमें खाई ली, बिल्कुल इच्छा नहीं करत बा खाए का। हटाई ले बिटिया, हटाई ले, बाद में जब भूख लागी तो खाई लेबै। अब तहार वाली नाई चली अम्मा, खाना तो तुहे खाही के पड़ी। 15 दिन से तू खाना नाई खात बाटू सही से, तू हमरे सबके मोह माया नाई बाटे, हैं? चिंकुआ मिंकुआ और उ पुनमिया का हमार तुहे टेंशन नाई है कि अगर तुहे कुछ हो जाई तो हमन का का होई? वैसे बप्पा चला गइन छोड़ के हमन के, अब तू कोशिश करत बाटू कि हमहू चली जाई। का करी बिटिया, तोहरे बप्पा के जाए के बाद ना कुछ नीक नाई लागत है। यह दिन रात टेंशन रहत है कि हमरे चार चार ठो लड़के हैं, कैसे पालब, कैसे पोसब, कैसे पढ़ाई लिखाई, कैसे उनके जिंदगी आगे बढ़ाइब हम। का करी हम? अम्मा हो, तू एक रत्ती भर का टेंशन ना लियो। चिंकुआ मिंकुआ पुनमिया का है, उन्हन के जिम्मेदारी हमरे ऊपर बाटे। हम उन्हन के खूब पढ़ाइब लिखाइब, उन्हन अपने पैर पे खड़ा हो जी अम्मा, तू टेंशन तिनको भर ना लियो। अरे बिटिया, कब तक संभाल लेबू? तू तो आज नहीं बिहान शादी कई के दूसरे घरे जाए का बाटे। तू टेंशन ना ले बिटिया, हम कुछ ना कुछ तो करबे करब। दीदी, लागत है ननो भुखाई गइन चंकुआ मंकुआ। आओ, आओ, चला, चंकू मंकू निकाल के दी त खाए के, आओ। दीदी, दीदी, तेहू अपने धले आए बाटे, ए तू मनई बाटे, ए तू मेलालू बाटे, पूता त ताल अम्मा अउर ता दीदी हईन धले। के हो चंकू मंकू, तू नहीं चीन्हत है हो? अले दीदी, हमार होए वाला जीजा और तहार तात, बूला तहार आही। समधन जी नमस्ते, आओ निकल आओ, हरियन खटिया बैठो, आओ। नाई बहिन जी, बैठब नाई, बैठे भरे का टाइम नाई है, ऐसे खड़े खड़े बात कइ लीत है। का बात करे क है समधन जी? बात यह करे क है कि शादी का दिन तो टरि गए है, घर में तोहरे ऐसन परेशानी आई गए। हाँ, दुल्हन का हमरे पिताजी एक्सपायर होइ गए, तही नाते शादी का दिन टरि गए, तो उहे पूछत रहन कि 15 दिन के बाद दिना धराई दिया बियाहवा का। हाँ समधन जी, चली 15 दिन के बाद, वैसे कुल व्यवस्था भइले है, अपन बारात लेके आओ, अपन हमरे बिटिया का दुल्हन बनाई के, अपन पतोह बनाई के लेके जाओ। चला तब ठीक है, 15 दिन के बाद बारात लेके आइब, फिर हम अपने मोटका का अपन दुल्हन बनाई के लेके जाब। देखा जाए, आप सबसे हम हाथ जोड़ के माफी मांगित है, हम ई शादी नाई कर सकतन। अरे मोटका बिटिया, ई का बोलत बाटू? ई शादी नाई कर सकतू? काहे, का भाई? काहे नहीं कर सकतू शादी? हैं? कौन कमी आई गा हमरे बेटवा में? इतना पढ़ा लिखा हमार बेटवा ही, ओकर नौकरी लागत बाटे विदेश में नौकरी, और तू नहकारत बाटू? बोला। हाँ मोटका, तू ऐसे काहे बोलत बाटू कि हम ई शादी नाई कर सकतन? हाँ, हमें तो तू पसंद ही हो, तूहू का हम पसंद है, तब काहे तू ऐसे बोलत हू? बोलो। बोला, बोला, कौन कमी आई गा हमरे बेटवा में? बोला। माता जी, कौनो कमी नाई है, ना आप में, ना आपके पूरे परिवार के, और ना ही आपके बेटवा में कौनो कमी नाई बाटे। लेकिन हमार मजबूरी ऐसे बा, हमारे घर के परिस्थिति ऐसे बा कि हम कुल देख के समझ के ई शादी माना करत ही कि नाई करवाए। हमरे पिताजी के जाए के बाद सारा जिम्मेदारी हमरे ऊपर है। हमार भाई बहिन बहुत छोट छोट हैं और महतारी हमार हैं हरदम बीमार रहत ही, तो हम कैसे इन्हें सबके छोड़ के ई हाल में शादी कई के आपन घर बसाई? हम नाई बसा सकतन, नाई हम शादी कर सकतन। जब तक हम अपने भाई बहिन के पढ़ाई लिखाई के उनके पैर पे खड़ा नाई कई देब, अपने छोट बहिन के शादी कई के विदा नाई कई देब, तब तक हम डोली कहार में नाई बैठब। अरे मोटका बिटिया, ई का बोलत है कुल? अम्मा, हम जौन भी करत हई, सोच समझ के करत हई। ई हमार आखिरी फैसला बा, हम शादी नाई कर सकतन। अच्छा भाई, बहुत अच्छा भाई कि तू अपने मुँहे नाही कह दिहू। हमें तो शुरुए से नाही तू पसंद रहिउ, लेकिन हमार बेटवा के नाते हम, हमार बेटवा पता नहीं का तोहरे में देख लिया है कि तू ही से रटे रहा बियाह करे का, एक दूसरे का पसंद किए रहिउ, यही नाते हम मजबूर रहन शादी करे के लिए। लेकिन तहार पिताजी जब एक्सपायर भइन ना, तो हमरे मन में और भी उ आई गया कि अब तो ना करबे। हम घर ही से बोलत रहन कि नाही करब, नाही करब, लेकिन बेटवा के जिद के वजह से हम यहाँ पे चली आयन बात करे। भल भाई कि तू नाही कह दिहू। अरे बेटवा के नौकरी लाग है विदेश में, तोहरे जैसे लड़किन के ना लाइन लग जइहैं लाइन हमरे बेटवा के, समझिउ? तरसो तू कि कैसे तोहार बियाह होत रहा, अब कैसे होई। अरे तू कुलच्छनी है, कुलच्छनी, बापे के तो खाई गयो। अच्छा बा कि हमरे घर में शादी कई के ना आवत बाटिउ, नहीं पता नहीं केका खाई जातू दादा तू। अरे माई, का बोलत है? का बोलत है नदी गाड़ू? सही तो बोलत है। तुम्हें तो हम शुरुए से कहत रहन कि हमें लड़की नाई पसंद बा, नाई पसंद बा। आवत आवत भी बोलन है कि ना चल, ना चल, नाई करे के लायक बा शादी। कुलच्छनी बा, कुलच्छनी, ओकर गोड़ी नाई सही बाटे। लेकिन नाई माने रहो ना, लेकिन भल भाई, भल बा कि अपने मुँहे कह दीस नाई करब। अब करा, मार बेइज्जती करावे लेके आ रहे हो ना, कराई लिहा, पर के तोहरे करेजे पे ठंडा कर। चला अब घरे, कि औरो कुछ सुने के बाकी बाटे। चला। मोटका, हम तोहार इंतजार करबै। अरे चलबो बेटवा, बहुत लड़की मिली है वसस तू है। चलाओ। बिटिया, तू ई अच्छा नाई किहू शादी ठुकराई के, इतना अच्छा घर परिवार के तू ठुकराई दिहू ना, हमें बिल्कुल नाई पसंद आए। वो हमरे नाते और अपने भाई बहिन के नाते इतना अच्छा रिश्ता तू ठुकराई दिहू। अम्मा हो, हमरे परिवार से बढ़ के कुछ नाई बाटे। पहले हमार भाई बहिन और तू है, ओकरे बाद केहू और, और कुछ और बाटे। हमें नाई चाहिए ऐसे घर परिवार। चंगू मंगू, चलो तोहरे लोग का खाना दे दी, खाई लो और सीधे स्कूले जाओ पढ़े, वैसे भी लेट होइया बाटे। और सुनो, पढ़ाई लिखाई पे एकदम ध्यान दिहो, ठीक है? पढ़ लिख के तोहरे लोग का ना बड़ा आदमी बने के बाटे, बड़ा आदमी, ठीक? ठीक है दीदी। अब पूनमिया, तोका अलग से बोले के पड़ी? तहू चल खाना खा और स्कूले जा जल्दी से, चल उठ। ठीक है दीदी। अम्मा, खाना खाओ, हम दवाइया लेके आई थे तहार। अपने भाई बहिन के नाते, हमरे नाते हमार मोटका बिटिया अपन शादी के खुशी त्याग दी। इतना बढ़िया रिश्ता रहा, कितना प्यार करत रहिन एक दूसरे से, लेकिन हमार बिटिया कुल भुलाई गई हमरे सबके नाते। हे दीदी, मिठाई लेके आई, मुंह मीठा करो और पूरे गांव मोहल्ला का भी मुंह मीठा कराओ। तोहरे आशीर्वाद से दीदी और तोहरे कृपा से हमरे दोनों भाई ना सरकारी नौकरी पाई गएन। अरे वाह चंगू मंगू, तोहरे लोग तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। ऐसे ही जी और मन लगाई के ना खूब नौकरी करो, जैसे जी और मन लगाई के पढ़ाई किए है। आज ये लागत बा हमार चंगू मंगू भैया बड़ा होई गइन। दीदी, हमरे सब कुछ नहीं कियन है, जौन भी कियो है आप कियो है। आपके वजह से इतना अच्छा हमरे सब पढ़ लिख कर नौकरी पाई गएन है और सरकारी टीचर हुई, सरकारी स्कूल के टीचर दीदी। हाँ चंगू मंगू बेटवा, ये आज जौन अपने पैर पे खड़ा भय हो ना, सिर्फ और सिर्फ अपने दीदी के वजह से, तो अपने दीदी का एहसान ना कबो जिंदगी में ना भुलायो। नहीं नहीं अम्मा, कभो नहीं भुलाबे। अम्मा हो, भाई लोग के तो नौकरी के टेंशन खत्म भय, अब उनके दोनों जने अपन कमाए और खाए, और जब रिश्ता उश्ता आई इनके सबके शादी के, तब देखा जाई, बियाह हुआ कई दिया जाई। लेकिन अबहिन तो बियाहे के उम्र होई गया बाटे ई पुनमिया के, तो एकर बियाह हुआ देख सुन के करा जाए। हाँ मोटका बिटिया, अब इनहू का हल्दी लाग जात, अपन शादी बियाह होई जात, चली जाती अपने घरे द्वारे, तो जीव निश्चिंत होई जात। होई जाई अम्मा, होई जाई, टेंशन ना लियो, आज साल भर के अंदर अंदर ही हम इनके बियाह कराए दिया। शरमाई गई पुनमिया। 6 महीने बाद। अरे हमार बहिनी, अरे हमार अम्मा। जाओ मोटका बहिनी, तू अपने बहिनिया का अकवार अकवार दई के विदा कई दिया, जाओ। अरे हमार पुनमिया, अरे हमार मोटकी दीदी, अब के हमें डांटी, के हमें बोली, के नीक सहुरवा सिखाई मोरे दीदी। ना रो पुनमिया, ना रो। अच्छे से ससुरारी में रहियो, कौनो शिकवा शिकायत का मौका ना दियो। अपने सास ससुर के, अपने महतारी बाप के जैसे समझियो, उनके सेवा पानी कियो। ठीक है? ठीक है दीदी। ले जा भैया, ले जा हमरे बहिनिया के, ले जा जल्दी से अपने घरे दुआरे। कुछ साल के बाद। केहू का नजर ना लागे हमरे भाई भौजाई का, बहुत बढ़िया जोड़ी लागत बाटे चारों जन का। हाँ, हमरे छोटकी बिटिया के घर बसी गए, हमरे दोनों बेटवन के भी घर बसी गए, बस हमारी ये मोटका बहिनी रह गई। इनहू के घर बसी जात ना, तो भगवान हमहू को उठाई लेतिन, स्वर्ग चली जातन खुशी खुशी। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे जिज्जी, होई गए हो परछ वरछ के, तब लई चलो अंदर, हाँ, पानी पत्ता पियाओ दादा, पियास लाग बाटे, गटई सुखात है हमार, आ खड़े खड़े ही गोड़ भी पिराए लागे। हाँ हाँ भाभी, काहे नहीं, चलो चलो अंदर चलो, होई गवा परछ वरछ के, चलो। चल अम्मा चल, चल भाभी लोग के पानी उनी पियावा जाए, पियासी ही दोनों भाभी, चलो। हाँ बिटिया चलो। दाल भात तो चढ़ाई दिए ललका जीजी, अब सब्जी नहीं समझ में आवत बाटे, का बनाई साग सब्जी? बनाई लियो छोटका, चाहे आलू गोभी टमाटर के सब्जी बनाई लियो भुजुआ, और चाहे भिंडी बनाई लियो, और पलको धरब चाहे पालक बनाई लियो, जौन मन कहे तौन बनाई लियो, कुल तो ताजा ताजा देखात है। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। गोल गोल आलू मेरे ससुरा लगे हैं, गोल गोल आलू मेरे ससुरा लगे हैं, गोभी लगी है ससुरानी, बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी, बताते जाना। काला काला बैगन मेरे देवर लगे हैं, काला काला बैगन मेरे देवर लगे हैं, भिंडी लगी है देवरानी, बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी, बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी, बताते जाना। हे ललका जीजी, साग सब्जी त अब कुछ न कुछ बनी जाई, लेकिन एक बात हमरे हजम नाई हुअत बाटे कि ई बड़की जीजी शादी काहे नाई किही, आय? और शादी कई के अपने घरे दुआरे चली गए होती, तो इतना अपने लोग का काम नाई पड़त, है ना? सुबेरे वो काम पे जानी, उन्हें खातिर टिफिन बनाओ, हई बनाओ, हऊ बनाओ, सुबेरे सुबेरे उठे का पड़त है ना? सही कहत बाटे छोटकी, यही बड़की जिज्जी की वजह से अपने लोग के सुबेरे 6 बजे उठे का पड़त है, नहीं तो अपने सबके मर्दे तो आराम से 10 बजे जातिन, और ये ना होती ना तो अपने लोग उठा जात 8-9 बजे, है कि नहीं? हमें तो लागत है ना, इनके रिश्तवे नहीं कहूँ पटरी आंधा हुई। मोटका भैंसा ऐसा हइये है, हाथी बच्चा ऐसा, केहू पसंदे ना आए हुई है, तब्बे इनके बियाह नहीं भा है। सही कही हमारी जीजी, सकल सूरत न देखे लायक, दिए शरीर तो हाथी का बच्चा जैसा है, तो किए इनसे बियाह करी? ई नाते इतना साल होइ गए, 40 साल होइ गए, ई नैहरे में पड़ी बाटी। छोटकी रे, एक काम कर, तू अपने मर्दे से बात करा, हम अपने मर्दे से बात करी। अब अपने लोग ना इन्हें नाई झेल पावा जाई, कही देवा जाए सीधे सीधे कि कितो यह रहे, कितो हमरे सब रहे। हाँ, सही कहा थी ललका जीजी, बात तो अब करही का पड़ी। मने मोटको का हमरे सब आही गुलामी करे, वहीं अपन महतारी ले ले, वहीं साइड में रहे। हाँ, उनके महतारियो हमरे सबके नाई चाही, है कि नहीं? हाँ, तब का, आज रात का बात करा जाए। ठीक है जीजी। ई तोहरे लोग कैसन बात करत बाटू? बड़की जीजी से तोहरे सब जनी ऊब गए हयू, बड़की जीजी से तोहरे सब अलग होए चाहत बाटू, लेकिन बड़की जीजी हमार का वैसन कह दी जौन तोहरे सब जनी इतना परेशान हूँ, अलग होए के बात करत बाटू, हाँ? हे दियर बबुआ, परेशानी, बहुत परेशानी उनसे बाटे। बताओ, शादी बियाह किए होती तो अपने घरे दुआरे होती ना। अब शादी बियाह नाई भवा तो का हमरे सबके मूड़े पे भौरी लगई है? तो हम ना लगावे दिया, बताई दीत है कि तो उन्हीं लोग रही है कि तो हमरे ही सब रहबे। अब तोहरे सब ने चॉइस करो कि मेहरारू चाही कि बहिन महतारी चाही। अरे ललका जीजी, जब कौनो लड़का पसंद किए हुआ तो नहीं, तब तो अपन घर बसाए हुआ थी, तब तो शादी बियाह भय हुआ तो वनका। कौनो लड़का पसंद ना किए हुई, तब तो आज घरी पड़ी बाटी, आज 40 साल का हुअन जाती, 40। बहुत ज्यादा तोहरे लोग ना बोलो, बिना कुछ जाने बूझे, समझो कि नहीं? तोहरे सबका मालूम बाटे कि हमरे दीदी का काहे नहीं शादी भय, काहे नहीं हमार दीदी शादी कीस, काहे नहीं कीस, हैं? हमरे सबके कुछ मालूम भी नहीं करे का बाटे। पता बाटे हमरे सबके काहे नहीं शादी बियाह उनका भय। ई मेर के दिए दशा बाटे उनका, हाथी नंदन ये सही किया उनसे शादी बियाह करी। ये कुल तो बात होई और कौनो बात होई? हमरे सब कुछ जाने जनाव नहीं बाटे। हमें सब खाली बस उनसे अलगे हुए का बस, कि तो उन्हें निकालो घर से, कि तो हमन का अलगे लेके रहो कहीं और। हे भौजी, ई तो नाहीं हो सकत है। तोहरे लोग के रहे के बा तो रहो और ना रहे के बा तो ना रहो, लेकिन हम अपने बहिन के अपने से दूर नाही करब तो नाही करब, बस। चलो भैया यहाँ से, चल। ललका जीजी, इनका लोग तो साफे साफ मना कइ दिहिन, कहतिन तोहरे लोग चली जाओ, लेकिन दीदी का नाहीं जाए देब कहूँ, अपने से दूर नाहीं करब। अब बताओ, अब का करा जाए? लागत है ई मोटकी ना भैवन के ऊपर कुछ जादू किहे बाटी, जादू, तबे तो छोड़ के ना अपना गई और ना भैवे छोड़े चाहथिन अपने दीदी का। लेकिन तू छोटका टेंशन ना लियो, अब तो कुछ ना कुछ करही के पड़ी इन्हें भगावे के लिए। हाँ, ई दोनों भाईन के नजर से ना ई मोटको के पहिले गिरावे के पड़ी, तब्बे इनके दोनों जने अपने बहिन के खिलाफ जइहें और तबे भगइहें यहाँ से। हाँ, हाँ तो ललका जीजी, चाहे जौन करे के बाटे करो, हम तोहरे साथ में हई, काहे कि ई मोटका के गुलामी हम ना कर पाई। बस टेंशन ना ले, हमरे दोनों मिली ना कुछ ना कुछ तो करा ही जाई। हे सासू अम्मा, हई सड़िया कुल ऐसे पड़ा बाटे, हमार अम्मा भेजाए रही, कह रही कि एक ठो अपने चाची सास के, एक ठो अपने सास के, आ जेठान के और छोटकी नंद के, सबके दे दिहू तो दिया नाई गवा ना, तो उहे निकाले हई। अब बताई दो के का कौन दियई। अम्मा, हई दूधवा पी लेव। पी थे बिटिया, रख दियो, हियाँ आओ। कुल कैसन साड़ी वाड़ी निकाले है अम्मा? अरे बिटिया, हम नाई निकाले है, ये तार छोटकी भौजी निकाले है। सदिया मन के अम्मा दिया रिंगोर धरौआ साड़ी, तो अभिन दिया नाई बाटे, जेका जेका भेजे ही देवे के, तो वह छोटका कहती कि दे दियो अम्मा, नाई तो पड़े रह जाई। छोटकी दुल्हनिया, हौ जौन ललका सड़िया नाई बाटे, लाल लाल देखात बाटे, एका रख दियो हमरे मोटकी बिटिया खाती। हाँ, ई हमार मोटकी के बिटिया के ऊपर बहुत सुंदर लागी ई साड़ी। लाल साड़ी? अउहा बड़की जीजी, बड़की जीजी का करिहैं लाल साड़ी? कैसन बात करत ही दुल्हन, पहिनिहैं और का करिहैं? अरे सासू अम्मा, लाल साड़ी सुहागन लोग पहिनत ही, त कौन बड़की जीजी सुहागन है? जब बियाहे सदिये नाई किहे हैं, त लाल साड़ी का करिहैं? अरे नाई, नाई भौजी, हमें नाई चाही, ऐसे भी हमें लाल वाल कलर पसंद नाई बाटे, हम नाई लेबै। तब्बे तोहार अबहिन तक शादी नाई भय, तुहें लाल कलर नाई पसंद बाटे दादा, तब्बे बिन बियाही के रह गयू इतना साल तक। छोटका दुलहिन, बड़की दुलहिन, शांत होइ जा, केतना बोलत ही तोहरे लोग, हैं? अरे अम्मा, का हमन के शांत करावत बाटी? जौन सही बा उहे त बोलत हई। मने 40 साल के हुअन जाती है, अबहिन तक इनके शादी नाई भय, इन्हें लाल कलर नाई पसंद बा, तब्बे तो ना इनके शादी बियाह भय। ई हई। हे बूढ़ा, ललका वाला सड़िया हमार अम्मा हमरे जेठान के लिए भेजाए रही, कहनी अपने जेठान के दे दियो। अब बड़की जीजी खती डरे से भेजाए बा अम्मा हमार, जानत ही कि शादी ब्याह नाई किए ही, नैहरे में खूटा गाड़े ही, ई नाते हमार अम्मा ना ड्रेस भेजाए बा उन्हें खती। ठीक है भौजी, जेका जौन भेजाए ही तहार अम्मा, ओका उन्हें दे दियो। हमें नाई चाही साड़ी वाड़ी। अम्मा, दुधवा इहे बाटे, पी लिहे। साड़ी आई है, लाल साड़ी पहिनी है, बियाह ना शादी भया बाटे, लाल साड़ी पहिनावत बाटी बूढ़ा। अरे बूढ़ा, इतना शौक रहा लाल साड़ी पहिनावे का ना, तो कई दिए होती कहूँ गरीब दुखिया किहाँ शादी। हाँ, चली गई होती तब लाल साड़ी पहिने होती हो। जेका मन कहे जौन तौन दियो, तोहरे लोग ना बहुत बोलत बाटियो हमरे बिटिया का। बिटिया हमार देखो कितनी उदास होई के चली गई। ई कुल भाषा नाई अच्छा लागत है तोहरे लोग का, जानी कि नाई? कैसे नाई अच्छा लागी बूढ़ा, सही बोलत है ना ही नाते। देखियो ललका जीजी, कैसे महतारी धिया किनमिनी लग गए, भाग गई उठ के दोनों जनी। ए दखिनैया हे, एक ठो आइडिया आए बाटे हमरे दिमाग में, इन्हें भगावे का, तो बोल तो करा जाए वैसे। अरे काहे नहीं करब जीजी, कौन आइडिया आए बा बताओ? सोचत हई ना कि मोटका जीजी के ऊपर ना चोरी के इल्जाम लगवाई देई। हमार जौन डाले पे सामान चढ़ा रहा, हार और गंठन, झुमका, झाला, ओका कुल ले जाई इनके कमरा में, इनके बैग सैग में या कपाट पाट में रख दिए। जब हेरहो मची ना, जब इनके कमरा में देखा जाई तब मिली, तब दंगा करा जाई कि इन्हीं चोराई हैं, नहीं चोराई हैं, तब भाई के नजर से ना गिर जइहैं गिर। आइडिया तो सही बाटे ललका जीजी, लेकिन खाली बड़की जीजी का ना फंसावा जाई, ई बुढ़ियो का फंसाई देवा जाई, बुढ़ियो का। हाँ, जब निकली सामान ना, तब ये बोला जाई कि बूढ़ा ना अपने बिटिया के शादी ब्याह खातिर ना सामान हमन के चोराई हैं। हाँ, ताकि सामान चोराई के अपने बिटिया के शादी ब्याह के भेज दे, ऐसा बोल देवा जाई। कि जब साड़ी मांगत रही, एक दिन साड़ी नहीं देवा गए, तो सामान चोराई ली। हाँ, हाँ, ऐसे ही करा जाई। चल, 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 जल्दी से, दोनों जनी है नहीं, अपन सामान निकाल के हम ले जाई, धई दी उनके लोग के कमरा में। चल। हाँ, चलो जीजी, चलो। देखा छोटका, देखा, ये हुए, ले जाई थे उनके बैग में डाल दी थे। हाँ, हाँ, ललका जीजी, चला। बहुत अपने भाई लोग के अपने बस में किए ही ना, अब देखी थे कैसे कह पाई हैं। अरे, अरे जीजी, आवत बाटे दोनों मर्दवे, आवत बाटे, चालू करो जीजी, चालू करो, रोओ। आवत हिन जीजी, दोनों जने आवत हिन। अरे मोरे मैया रे दादा, हम तो लुटि गयन, बर्बाद होई गयन रे दादा ई। अरे, ई कैसन हमार मलकिनिया रोवत बाटी? का भय? ये भैया चल के पूछो का भय दादा। मलकिन, हे मलकिन, काहे रोवत हिउ? का भय? का बताई, का बताई, का भय? हमार सामान नहीं मिलत बाटे। का जनी के चोराई लीस हमार जौन डलवा पे सामानवा चढ़ा रहा कुल। हाँ ना बड़े जने देखो, घर में से सामानवा का जनी का होई गए, गायब होई गए, पता नहीं चला। अरे मलकिन देखो, कितने कहूँ धरा हुआ ना याद हो तोहरे, कौनो कपड़ा पड़ा पे लपटान उपटान हुआ है, देख लो ध्यान से। हाँ, हाँ भौजी देख लो, ध्यान नहीं होई तोहरे, कितने बक्सो उक्सो में अपने धरे हो, कपाट उपाट में हेरत हो, कुल जाए देख लो अच्छे से। अरे तोहरे लोग के का लागत है कि ऐसे बैठी है, हेर वेर के बैठी है, कहूँ नहीं मिलत बाटे। ए भौजी भैया, का भय? अरे दीदी, एकर मलकिनिया का हमरे कहती डला पर की सामानवा नहीं मिलत बाटे, का जनी का होई गए। अरे घरा में से का होई जाई? देखो ध्यान से भौजी, का जने कमरा उमरा में हुआ तोहरे, देख लियो। देखेन, कमरा में का कुल जगह ही देखेन, कहूँ नहीं मिलत बाटे, कहूँ नहीं है, कहूँ नहीं है, तब कहाँ चला गया जब कहूँ नहीं बाटे तब? सासू अम्मा, हर एक कमरा, हर एक कोना हेरा गा है, बस खाली बड़की जीजी का कमरा नहीं देखा गा है। खबरदार दुलहिन, जो तो हमरे बिटिया कमरा चेक करे गयू तो, समझियो? अरे मलकिनिया, ई का बोलत बाटे? तनी सोच समझ के बोला कर, ते हमरे बड़की जीजी कमरा चेक करबे? अरे तो सबके कमरा चेक भय, कुल जगह ही चेक भय, तो बड़की जीजी का कमरा चेक होई जाई तो का होई जाई? अरे भैया, काहे ते कुछ बोलत है? कुछ ना बोल भौजी, तो सही है कहत बाय कि कुल कमरा जब चेक भय तो हमरो चेक होई जाए। के जाने कपड़ा उपड़ा में लपटाए उपटाए के चला गा हुआ है, अपन देख सुन लियो, जा भौजी जा देख लियो। ठीक है, रहो, ई सब हम देख के आवत हई। अरे ललका जीजी, मिली गए, मिली गए तोहार सामानवा। देखाओ, पहिले इहे कमरवा देख सुन लिया गा हुआ त इतना टेंशन नहीं हुआ त जीजी। देखाओ, बड़की जीजी का बैग में से मिला है। देखा बूढ़ा, देखा, देखा तोहरे बिटिया का करथना, हार और झुमका झाला कुल चोराए के अपने बैगे में धरे रही। देखा, ई नहीं हो सकत दुलहिन, हमार बिटिया ऐसा नहीं कर सकती, समझियो? ए हो, मने देखा त बाटे, तनके कमरा में से तन लइका आवत हई हम, कैसन बूढ़ा नहकारत बाटी कि हमार बिटिया ऐसन नहीं कर सकती। काहे नहीं कर सकती? बताओ, काहे दीदी, ई कुल का होत बाय? चंगू मंगू, तोहरे सबका लागत है कि हम चोराए सकी थे सामान? हैं? हम ही लइके धरन अपने बैग में। ई कैसन बात करत बाटी बड़की जीजी? तू नाई लइ जाए के धरू, त का समनवा का हाथ गोड़ पैर होइगा, चल के चला गए तोहरे बैगवा में, हैं? जा हमार दीदी, तुसे ई उम्मीद नाई रहा। अरे दीदी, तोका कौनो जरूरत रहा कौनो सर सामान का, तो हमन से बोले होते, हमन का मेहरारून का सामान ते काहे चोराई लिहे, हैं? ऐसन तू करबू दीदी, हमें बिल्कुल अभी नाई मालूम रहा। चुप रहो रे, तन्ने कितना बोलत है हमरे बिटिया का, हैं? तन्नन का विश्वास बा का तोर दीदी ऐसा कह सकत ही? काहे नहीं विश्वास होई? काहे नहीं विश्वास होई? पैसा कौड़ी सोना चांदी देख के केहू के भी मन फिसल जाए, तो फिसल गा होई बड़की जीजी का मन। सही कहत बाटी अम्मा मलकिनिया हमार, सही कहत बाटी, फिसल गा होई दीदी का मन। उनहू सोचे होइहैं कि जैसे हमार भाई बहिन के घर बसी गए, वैसे हमरो बसी जाए, तो सामान लाओ चोराई ली और लइके कुल भाग जाबे एक दिन। बताओ, घर ही में चोरी होत बाटे, बाहरे के मनई चोर आवे तो चोर आवे, घर ही में चोरी होत बाटे हमरे। हे मलकिनिया, बिहान हमार बॉस आवत बाटी खाना खाए का, तो सब जनी आपन आपन मुंह सही कइ लियो। और बड़की जीजी से कह दियो ना कि तनी दूरे रहिए हमरे बॉस से, नहीं तो सामने पड़ जइहैं तो हम का जवाब दियाबे, हम तो शर्मिंदा होइ जाबे उनके सामने कि इतनी बड़ी इनके बहिन अभी शादी ब्याह नहीं भय बाटे, हमार प्रमोशन होबे रही ना तो नहीं होई। तो दीदी से कह दियो कि आपन बोरिया बिस्तर ले लिया, एक कमरा में बैठी रहे, जब हमार बॉस ना चला जइहैं तो ठीक है। बस अब उते होइहैं एक आध दुई घंटा में, और खाना ना बनाए लियो। अच्छा, तार प्रमोशन होई जाई तब हमरे सब जनी कहूँ और चला जाई रहे के लिए ना? हाँ, हाँ, जरूर, बस खाली प्रमोशन होई जाए ना, तो हम ई बड़की जीजी अम्मा से तुहें दूर लेके चला जाबे। इनका सबका आदत हमें बिल्कुल नहीं अच्छा लाग। ठीक है, तो हम जाई थे खाना पानी बनाई ली थे, एक आध दुई घंटा लागी ना तोहरे बॉस के आवे में। हाँ, एक आध घंटा लागी और बढ़िया बढ़िया खाना बना डालो, जा। ठीक है। चल छोटकी, चल हमार मदद कर देता और ला सामान हम ले जाए अपने कमरा में धे दी, चल। ठीक है जीजी, चलाओ। ए दीदी, हमरे बॉस के सामने आयु ना, नहीं तो उन्हों का सोचिहैं कि इतना साल होई गए इनका शादी ब्याह नहीं भय बाटे, लागत बा कोनो बात है, कोनो ई है, नहीं तो हमार प्रमोशन हो भी हमार रुक जाई, तू सामने आई जाबू तो आयु ना सामने। ठीक है भैया, नहीं आई सामने। हे बिटिया, ई कुल ना इन्हन ही करावत बाटी, इन्हन ही जानबूझ के करत ही। हमरे सब है ना, अखियम खुरकत है इन्हन का, सोचत ही ना बुढ़िया और नंदिया का कब कैसे काव कइके भगाई दियाई। हम कुल समझी था बिटिया, कुल समझी था, तू टेंशन ना लिहू, हम तोहरे साथ में हई। उन्ने नहीं जानत ही कि तू काव किए हो इन्हन के लिए, लेकिन हम जानी था। हम एहसान नहीं भुलाब तहार बिटिया, तहार भैया भले भुलाई गइन तहार एहसान, हम ना भुलाब। कौनो बात नाई अम्मा, हमार भैया छुअट हईन हमसे, नासमझ हईन, उन्हन का अभी दिमाग नाई बाटे, तो हम कौनो टेंशन नाई लिए अम्मा। चल ठीक बा, चल। अम्मा, ए अम्मा, दीदी। अरे पुनमिया, का बा पुनमिया, ये अचानक कैसे आई गए? भैया भी आहिन का तोरे संगरिया? हैं? फोन न सुन, कौनो न हाल न चाल, अचानक? नहीं दीदी, भैया नहीं आहिन संगरिया, हम अकेले आही। और वो झगड़ा कई के आही, झगड़ा रिसिया के आही। झगड़ा कई के आयु है, लेकिन काहे, का भय पुनमिया? दीदी, बहुत वहाँ पे काम पड़त है, बहुते काम पड़त है। सुबेरे जल्दी उठे के पड़त है, जल्दी उठ के खाना बनाओ, पानी बनाओ, हई करो, हऊ करो, दुनिया भर के काम रहत है ससुरारी में। ओकरे बाद में हर दूसरिया तीसरिया नात रिश्तेदार आवा जावा लाग रहत है, तो उहू में काम बढ़ा रहत है। उन्हू लोग के खरती उनका अलग अलग फरमाइश के खाना बनाओ, सास ससुर का अलग फरमाइश के खाना बनाओ, हम ना कह पाए कुछ भी। हाँ, ई नाते हमारे इनके झगड़ा होई गए, हम चली आई गए रिसियाई के। अरे बहिनी, इतनी सी बात से लइके तू झगड़ा कइके चली आयु, ई कोनो बात नाई हो, तू जौन रिसियाई के झगड़ा कइके चली आयु। हे दीदी, तू तो कुछ बोलो ही मत, तार तो शादी भय नहीं बा, तो तू का जानो ससुरारी का हाल, कैसे रह जात है, कैसे निभाए जात है, ज्यादा बोलो मत, समझू कि नहीं? आए बाटू बड़की हमें सिखाए वाली इतनी सी बात। कबो गए होतू ससुरारी, ससुरारी का मुंह देखे होतू, तब ना समझ में आवत तुहें ससुराल में कैसे रही जात है, कैसे नहीं। अपना नैहरा में खूंटा गाड़ के बैठी, हम चली आएन तन्ने बहुत पिरात बाटे। ए दीदी, जितना तहार हक बा ना ई घर पे, उतना हमरहू बाटे। शादी होई गए तो का से हम नहीं आ सकतेन का? ऐसन बात नाई बरे पुनमिया। कैसन बात बा, कैसन नाई बाटे, हमें नाई कुछ जाने बूझे का बाटे। हटो हमरे सामने से, हमें जाए दियो अम्मा लगे। बड़की आही हमें सिखाए वाली। कैसन बना है सर खाना? अच्छा बना है, अच्छा। अम्मा। अरे छोटका, ई दीदी कहाँ अम्मा अम्मा करत आवत बाटी? ओका बोले रहे ना कि यहाँ ना आए, तो ई कैसन आवत बाटी, देख तो यहाँ ना आ पावे। ठीक है भैया। अरे, यहाँ पे हम गलती से आई गए। अरे दीदी, तुम्हें भैया बोले रहे ना कि सामने ना आयु, लेकिन तू चली आयु ना, तू ना चाहतू कि भैया का प्रमोशन मिले, है ना? अरे कैसन बात बोलत हो, हम नहीं चाहब कि हमरे भाई का तरक्की हुए। हाँ, नहीं चाहतू, तबे तो चली आयु है। अब सर पूछिहैं के हुए, तो हमरे सब का जवाब दिया कि हमार बड़ी बहिन हुए? का सोचिहैं कि इनका सब का बड़ी बहिन हुए, तब तक काहे नहीं शादी ब्याह है, कोनो बात तो नहीं बाटे। प्रमोशन मिले के रही ना, तो नहीं मिली तोहरे वजह से आज। अरे चंगू, वो कौन है? अरे सर, वो हमरे घर के नाई हुए, वो बर्तन धोए और झाड़ू पोछा वाली हुए, घरे हमरे आवत ही संझा सुबेरे। अरे सर उठ के कहाँ चला गई? मोटका, हमें नाई चीन्हत हियो? चीन्ही थे, अच्छे तरीके से चीन्ही थे। ए, ललका, एक दूसरे के इनके लोग जाना थी, ऊ कैसे भला भाई? अरे सर, काहे उठ के चला गयो खाना पर सी? सर, आओ ना, खाना खाओ। मोटका, ई दोनों किया हुआ है? तू इनके घर में आवेलू बर्तन पुर्तन झाड़ू पोछा करे, हाँ? अपना नाई पहचानो इनके दोनों जन के, इन्हीं दोनों जने हुए हमार चंगू मंगू, हमार दोनों भाई। चंगू मंगू, जौन चड्डी बंडी में घूमत रहिन? हाँ, हाँ, उहे चंगू। अरे, रमेश बाबू। अरे अम्मा, तहूँ चीन्हत है हमरे सर के? अरे बेटा, हम नहीं चीन्हब, अच्छी तरीके से हम चीन्हित है। जानत है बेटा, जानत है किया हुए? अरे उ तोहार हुए वाले जीजा रहिन, जीजा। हाँ, अरे तोहरे लोग के नाते, अब पुनमिया के नाते, हमार मोटका बिटिया ना ई शादी ठुकराए दिए रही। अरे चल के आ रही, चल के हमरे बिटिया का हाथ मांगे, लेकिन तोहरे लोग के नाते हमार बिटिया तू शादी के लिए ना कह दिए रही कि हमार भाई बहिन छोट छोट हैं, हमार पिताजी नाई हैं, तो पूरा जिम्मेदारी हमरे भाई बहिन के हमरे ऊपर बाटे। तोहरे लोग के तोहार बहिन कैसे कैसे पढ़ाई लिखाई है, एक एक घरे जाई बर्तन कुर्तन माज धोई के तोहरे लोग के एक एक पैसा बटोर के पढ़ाई लिखाई, तोहरे लोग के यह काबिल बनाई। आज मेहरारू आई तो बड़का मेहरारू आलू हई गा बाटे, मेहरारू का सुनत है, हैं? हमरे बिटिया के ऊपर तोहरे लोग के मेहरारू चोरी के इल्जाम लगाई, चोरी का। और तोहरहू सब है, तोहरहू सब है, मान गयो कि हमार दीदी ऐसा कह सकत थी। अरे एहसान फरामोश हो तोहरे सब, एहसान फरामोश है। तो जिंदगी भर एहसान नाई भुलाए कर अपने दीदी का, लेकिन तोहरे सब है भुलाए गयो, भुलाए। मोटका, तू अभी तक शादी नहीं किहू? नहीं। मोटका, हमहू नहीं किए है, तो अब से ही नहीं हो सकत है कि हम और तू शादी कर लिया जाए। अब तो तोहार बहिन भाई सब लोग अपने अपने घर गृहस्थी में लाइन पे आई गई ना सब लोग। छोटकी, हमरे सब बहुत गलत किहन बड़की जीजी के साथे। बड़की जीजी इतना बड़ा कुर्बानी दे दी अपने भाई बहिन के नाते, आए, अपन शादी ब्याह यह नाते नाई किए रही। और हमरे सब का सोचत रहे कि देखे लायक नाई ही, मोट टाट ही, हथिया बच्चा ही, यही नाते इनका शादी ब्याह नाई हुआ रहा। लेकिन हमरे सब गलत रहन रे छोटकी। हाँ ललका जीजी, अपने लोग बहुत गलत करा गए। जौने मेहरारू के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावा गए, उ मेहरारू इतना बड़ा त्याग दिए रही, हमरे सबके तो मालूमे नाई रहा। बोला ना मोटका, करबू ना हमसे शादी अब? हाँ, करब शादी। बड़की जीजी, माफ कर दियो हमें, हमरे सबसे बहुत बड़ा गलती होई गया हमारे जीजी, माफ कर दियो। हाँ हमारे जीजी, हमन के माफ कर दियो हमारे जीजी। ठीक है, ठीक है भाभी लोग, तोहरे सबका तोहरे गलती का एहसास होइगा, माफ कर दिहन तोहरे दोनों जन के। दीदी, हाथ जोड़ी थे, माफी मांगी थे दीदी, हमन उनका माफ कर दियो, हमरे सब एहसान तहार भुलाई गए। ए दीदी, माफ कर दे दीदी। हाँ हमारे दीदी, माफ कर दे, हमरे सब मेहरारू के कहे में आई के तोहरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाए दिहन। दीदी, माफ कर दे दीदी। ठीक है भैया, माफ किहन तोहरे सबके। चलो, अब हमरे बिटिया के शादी के तैयारी करो खूब धूमधाम से, दोनों भाई भौजाई मिलके। चलो। हाँ, हाँ, अम्मा, जरूर, जरूर दीदी का शादी खूब अच्छे से धूमधाम से ही करब। वीडियो यहीं तक रहा। वीडियो अच्छा लाग होय तो जरूर लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और देखत रहो बार बार लगातार काव्या कार्टून कॉमेडी चैनल।